यही लिए उनका अब्बई जगाए के हम आयन है। का जानी काहे राती मइहाँ आज पता नहीं मच्छर वच्छर नोचत रहे कि गर्मी रही है बड़ी जोर से, तो आज जौन है कि नींद नहीं आई आधी रात तक का। अब सबेरवा सोएन है। हमका लागत छोटकी मंझली उनके साथे साथे तुमहू नानी बिगड़ी जातू है। नाही सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं न, बस हम कहा उठियन, बस झाड़ू बहारू करिके अब वही दू जनिन का जगायन। हम कहा उनका आज छोटका का नंबर हुआ है खाना बनावे के, हम कहा नहा धोआ अपन खाना वाना चढ़ाओ। लिया या, एक टोकनी अम्बिया लइके आन, उनका नंबर आ तो कह दिया अपन जौन है गलका अलका बनाए दिए। ठीक है सासू अम्मा, तुम टेंशन ना लिया, कह दिया बा छोटकी से अपन जौन है उबाल उबाल के गलका बनाए लिए, गुड़ तो वही दिन लउबे भयन न है, सब रखा ही है, खाली बनावे बनावे का है। अब कह दिया जाए कि चाह जल्दी से बनाए के लइके आवे। अबई तक का नानी होरी सोए रही, बतावा भला, हम 6 बजे से होई के चली गई ना बगिया, 2 घंटा में अम्बिया टूरी लाइन टहली बूती आए, अबई तक का नानी होरी सोए रही। जाई हम छोटकी का यहाँ अम्बिया दे आई जाए, कह दे बच्ची ले चढ़ाई दी, अपन गलका बन जाए, आज सासू अम्मा खइहैं। हाँ कलुआ का बाप, अबहिन सोए के उठेन है, का करी? तोहार महतारी पंखा कूलर मंगवती नैन के कुछ मंगवाए दिए पतोहियन खातिन त बढ़िया ठंडी ठंडी हवा लइके सोआवे। वहाँ बियाना डोलावा करब, राती भर बियाना डोलावा करब, कहाँ तक का बियाना डोलावे? हाथ पिराए लागत त फिर नींदे नहीं आवत, बियाना जहाँ बंद होई जात। चला ठीक, अच्छा फिर जौन है कि अब सोए के उठी हो, 9 बजी गवा है। आय, अम्मा कहाँ का गए? कहाँ का जइहैं बुढ़न, जैसे ही तो बगिया बगिया रखावा करती हैं, अबिया दो तीन पियानन मइहाँ आई हैं तो। चलो अच्छा ठीक है, काम धंधा कर लिया, नहीं अम्मा आई जाए तो बरबराबा करी। हमहू का जाए का ड्यूटी पर देर होती, हमहू जाई ड्यूटी पर। तुमका तो खाली बस ये अम्मा के चढ़ी रहत, अम्मा के टेंशन रहत कि अम्मा ना कहूँ बरबराए। दुई बात अपनी महतारी कही सुनाए सकत हो, हैं? मेहरिया के तो तुमका परिन नहीं कि बस मेहरिया से लाओ बात कई लई। अब का बात कइले, रात का बात तब करिन, कितना बात करी है? मानिया बतावा भला, मनई मरे जात मेहरियन खातिन कि मेहरिया बात नहीं करती? हमरे घर में उल्टा ही जमाना चलत है। मने बताओ, हम मरुआ मरी थी कि बात नहीं करती? जा बैठो कल्लू के बाप, अब हमहू ना फोन करब। हेलो। बतावा ता भला, जैसे सब धर गरज हमारी नहीं है, मने अपना बियाह शादी कर ली, लड़का बच्चा होई ने बैठी जाए बम्बई में है। हमहिन बार बार फोन करी, हाल चाल लई, इनके तो कौनो गरज ही नहीं है मेहरिया लड़कन बच्चन के। छोटकी रे, ओ छोटकी। का या बड़की दीदी? ले बहिनी, चूल्हा उल्हा बार के हम कहाँ रहे, नहाए धोए खाना चढ़ाए दीस। ले सासू अम्मा अम्बिया लाई है तो मुरब्बा गलका बनाए दी कहिनी। लियो, हमरे नंबर में ये सबका आफत ही आवत है, हमरे नंबर में सबके जबान चुटपुटात है। अब बुढ़ंचा जान जान के हमरे नंबर में यहाँ सब कुछ बनवावा करती। जौने दिन बड़कई दीदी हमार खाना बनावे के नंबर रही, वही दिन यह बुढ़िया मरी जाई, वही दिन, वही दिन इनका गलका मुरब्बा बनावे का याद आई, वही दिन आलू का पूड़ी बनावे का याद आई, खाए का मन करी, वही दिन इनका बढ़िया गहरे गहरे भारी भारी आइटम साइटम खाए का मन करत है। आ जौने दिन मंझिला का नंबर रही, वही दिन नहीं का फरमाइश बाढ़ी। काहे? जौने दिन हमारा नंबर रहत, वहू दिन बुढ़ंचा दुनिया भर के आइटम साइटम बनवाउती, खाली तोहरे नंबर में नहीं बनवाउती। अब पर हमार नंबर रहत, हमरे नंबर में यहाँ हम बनाए रहन, दाली का पूड़ी बनवाए रही, समझ गयू? हाँ, तो खाली तोहरे नंबर में दाली का पूड़ी न बनवाइन है, हमरे नंबर में यहाँ तो अब पिछले बार जो हमार नंबर रहा है खाना बनावे के यार, तो आलू का पूड़ी बनवाइन है, गलका बनवाइन है, अब तहरी अलग से बनवाइन ना, खीर अलग से बनवाइन है। अब आज देखा हमार फिर से नंबर है, तो आज फिर गलका मुरब्बा पठाई दी, नंबिया जाओ बनाओ जाए। का बच्ची होरी सबेरे सबेरे खइया से मचावे बैठ गई, लड़त न जाओ। आ लियो बनाए लियो जाए भाई, जही के नंबर में यहाँ जौन कहे अपन बनाए लीन करो। हमरे नंबर में यहाँ सासू अम्मा हमसे बनवती हैं। बड़की जीजी तोहार तो हम बातें नहीं करेन, अब तुमका बनावे खवावे लिलावे में यहाँ सबका नीक लागत तो हम पंचे का करी, लेकिन ये भी कि सड़ी गर्मी में यहाँ चूल्हे में एक तो खाना बनावे के पड़त, हमका पंचन का नहीं सुहाता ई सब बनावे, दुनिया भर के आइटम साइटम। खिचड़ी डाल दियो, ई तो जौन है दाल भात बना लिए, तने बनावे में यहाँ आफत ही आवत है। ई तो बुढ़ंचा सिलेंडर फिलेंडर भरवावे तब ही ना ठीक रहे। ई बीत की गर्मी में यहाँ चलिए मुरब्बा गलका बनावे बैठी। हाँ तो काहे ना बनाई हो? जब हम अपने नंबर में यहाँ जन जन बुढ़ंचा आर्डर पार्डर जनौती तो हम बनाई थे, तो तुम अपने नंबर पर काहे ना बनाओ? देखा, हम तुमका तो कुछ कहेन नहीं न मंझिला, जौन आई गई हमरे सामने फ्रंट होई के लड़ाई हंगामा करे। हम बुढ़ंचा का बात बताए रहेन। हाँ, तो हमहू बुढ़ंचा के बात बताए रहेन। मने बुढ़ंचा के बात ई खातिन बताए रहेन कि जब हम अपने नंबर में यहाँ बुढ़ंचा के सारी फरमाइश पूरा करी थे, तो तुम काहे न पूरा कराओ? अब देखा मंझिला, सबेरे सबेरे हमार दिमाग न खराब करो, ठीक है? जौन जस चली रहा ई घर में जस चले दियो, नहीं अबहिन हमरे हाथे पाई जइहो तुम प्रसाद। तो हमरिया लाते मारी है, कैसे तोहार से लड़ाई हो रही है आपके घर में? हाँ बहन जी, के आई हो तुम? हम देखो जनगणना करने वाले हैं और जो जो हम पूछें बता दीजिए, कृपया लड़ाई बंद करवा दीजिए। अच्छा भैया, जनगणना वाले आए हो? जी, हम जनगणना करने वाले हैं, तो आप लोग बता दीजिए। ए बहिनी, ए छोटकी मंझली होरी, उठी जा दे, जनगणना वाले आए मैडम आमा हट्टर। नहीं तो बहिन देखो, उठी जा, अच्छा नहीं लागत है। क्या हम बैठ सकते हैं आपके खाट पे? हाँ, हाँ, मैडम महटर, बिल्कुल बैठी सकत, बैठा, हम देखो फिर जौन है पानी पत्ता ले आई। नहीं, नहीं, इसकी कोई जरूरत नहीं है, हम पानी नहीं पियेंगे, बस आप थोड़ा सा डिटेल्स जो जो हम पूछें बता दीजिए। पूछा बहिन जी, पूछा महटर, महटर जौन पूछे का पूछी सकत। देखो, जो जो हम पूछें उनका सही जवाब आप लोग दे दीजिएगा। अरे भैया, सही जवाब दिया, बहू का गलत जवाब दिया, पूछा का, का पूछा का है, हैं? का नहीं पूछे का, जिंदगी तो हमारे पंचन के वैसे झंडा ना रखो है। और का चाहिए तुमका, बताओ, का का बताई दे अपने घर के बारे में? देखिए, घर से संबंधित मुझे कुछ नहीं पूछना है। आपके बच्चे कितने हैं? आप अलग-अलग रहते हो फैमिली में कि या फिर एक ही में रहते हो? हे बहिन जी, हम तीनी देवरानी जेठानी यक्कई में रही थई। अलगेउझा त कबो जिंदगी में हम पंचे सोचबई न करब। वो का है ना, हमारी सास अलगेउझा करती नहीं, चाहे जितना हम पंचे लड़ी झगड़ी मारी कूटी एक दूसरे कूटी, लेकिन अलगेउझा ना करिहे कहियो अपने जिंदा जिंदा। मरी जाए के बाद चाहे होई जाबे अपने मन मर्जी से। देखिए, जो जो हम पूछें बस वही जवाब दीजिए। आप लोग तो फालतू के पंचायत कर रही हैं। अब फालतू के पंचायत का कर रहे हैं भैया? पंचायत करे तो तुम खुद आए हो घरन घरन, नहीं कहू के लड़िका बच्चा फैमिली कतनी, ई सब पूछे के कौन मतलब हुआ तोहार? देखिए, हम लोग अपने मनमर्जी से नहीं आए हैं, ये गवर्नमेंट की तरफ से ऑर्डर है। तो सरकार जनगणना करवा रही है, सरकार को जानना है सब कुछ, इसलिए हम लोग कर रहे हैं, अपनी मर्जी से नहीं पूछ रहे हैं। नहीं, नहीं, बिल्कुल सही बात है। सरकार का जानकारी चाहिए तो जानकारी लियब जरूरी है भाई, लेखा जोखा। का सरकार करी भैया जाने के आए? जिंदगी तो हमारी पंचन के जब से बियाह भवा जब से नरक होई गया भैया। का करी हम पंचे? बियाह होइगा, शादी होइगा, लड़िका बच्चा होइगा, मनई छाड़ छाड़ चले गए दिल्ली बम्बई कमाए। ई सास के साथे अपन खोपड़ी पटकी थे रोज राती दिन। देखिए बहन जी, ये सब नहीं जानना है हमें। आप ये बताइए कि आपके घर में जो है कि बाइक है या साइकिल है? का करिया भैया जान के, ई गवर्नमेंट पौरमेंट का करी सब जानी के? हमका पंचन का दई थ्वारे दई, चाहे हम साइकिल से चढ़ी, आ चाहे फोर व्हीलर से चली, चाहे दुपहिया से चली। देखिए बहन जी, आप लोग सीधा सीधा हर बात का जवाब क्यों नहीं दे रही हैं? तो का करी, उल्टा उल्टा देत तो हम जवाब तो देते हैं, चाहे सीधा दई चाहे उल्टा, तो अपने रजिस्टर में यहाँ लिखत जाओ। अच्छा ठीक है, ये बताइए कि घर में गैस में खाना बनता है कि चूल्हे में खाना बनता है? अरे भैया, तोहू जौन सवाल पूछ पूछ के हमार पंचन का एक पारी खून घटाए दिया था। गैस सिलेंडर में भैया खाना बने, आई तो काहे खातिर हमारी पंचन के खोपड़ी न गरम रहे हर टेम। चूल्हे मइहाँ भैया खाना बनत, चूल्हे मइहाँ, एतनी गर्मी मइहाँ। हमार सास कबो सिलेंडर भरउबई करी? हमारी मनसवा बम्बई से पठावत है भैया पैसा, मनिहा न पूरी पूरी तनख्वाह हमारी बुढ़िया, हमारी सास मने वहाँ गटक लिया था, मगर मने कि मर जाल के सिलेंडर भराए दिए पतोहियन खातिन, तब पतोहिया आराम से गैस सिलेंडर में खाना बनाए लिए। सर, मेरा तो सर फटा जा रहा है। ये लोगों से एक सवाल पूछो तो उसका उत्तर इतना लंबा चौड़ा दे रही हैं, वो भी अपने घर की पंचायतें ज़्यादा कर रही हैं और उत्तर बहुत बहुत अपने आप समझ लो तो समझ लो, वरना कोई बात नहीं। अब हम क्या करें, ऐसी औरतों से तो हम परेशान हो जाते हैं। का होइगा मेम साहेब, और सवाल पूछ लिया जौन जौन पूछा होए। देखो काजल जी, पूछना तो पड़ेगा ही, जनगणना करने आए हैं। अब चाहे ये उल्टा सवाल का जवाब दें, चाहे सीधा दें, जो जो अपना बताएंगे, हमें तो लिखना ही है ना। पूछो पूछो, अपना काम तो पूरा करना है ना हमें। तो फिर इसका मतलब आप जो है कि चूल्हे में खाना बनाती हैं? अब बताएं तो हम मैडम कौनी तना बताई, एक सवाल का पूरा हम पंचे पर्यायवाची कई डारा है, तब ना न समझे। कहने का मतलब ये है कि जो जो हम सवाल पूछें उसका हाँ या ना में जवाब दीजिए। आप तो पूरी व्याख्या कर डालती हैं। चलो बहन जी, अपने आप तुम जोरी गांठ लीन करो, जौनी बीती बतावा करे। आप कुछ समझदार लगती हैं भाभी जी, आप बताइए, वो दोनों लोग तो मुझे कुछ समझदार नहीं लगती हैं। मने बहन जी, कैसे कह दिया कि हम पंचे समझदार नहीं लागित है? कहाँ से हम पंचे ऐलानी बैलानी सैलानी लागित है? एमए बीए हम पंचे पास, अच्छे घराने के हम पंचे, हमार बाप प्रधान लंबरदार है। कैसे तुम कह दिया कि हम समझदार नहीं लागित है? अरे बच्ची, काहे कर तू अपने घर परिवार का बेइज्जती कराए रही? का कुछ सोचिहैं जौन बहन जी भी काहे फ्रंट होई के खड़ी होई गई? मने कैसे हमका पंचन के बिना समझदार बड़की जिज्जी कह दीन? अरे हमहू इतने अच्छे घर घराने के आइन, कौना हुआ जौन उरा पुरा पाहिन कि नहीं, इतना पढ़े लिखे एमबीबीएस पास हमहू आइन, आय हमार जौन बाप भाई सब मास्टर हैं, आय प्रिंसिपल हैं, कैसे कह दीन? अच्छा अच्छा, आप तो गुस्सा हो गई हैं, माफ कीजिएगा। अरे बहिन जी, हमरी दूनो देवरानी समझदार हैं, जौन है कि भी ना कहा, हमहिन खाली समझदार नहीं हैं, बल्कि हम तो पढ़े लिखे नहीं, नहीं तो दूनो जनी पढ़े लिखे हमें। अच्छा ठीक है, बैठ जाइए भाई, I am sorry, माफ कर दीजिए। देखिए सर, बड़ी जबरदस्त औरत है, कुछ कहने सुनने वाला है नहीं। अपना जो जो पूछना है पूछो, वरना पतली गली से निकल चलो। देखो, जनगणना तो करना ही पड़ेगा ना काजल, ऐसे कैसे हम बिना पूछे, बिना रजिस्टर में लिखे जा सकते हैं? हमें तो जो है गवर्नमेंट की तरफ से सख्त आदेश है, पूछना तो पड़ेगा ही। अच्छा, ये बताइए, आपके घर में लैपटॉप है या फिर टीवी है? ए बहिन जी, केस केस बात करतू, तुमहू जैसे बात करतू हैं। माने टीवी, लैपटॉप, ई सब हमरे घर मा कहाँ धरा है? मोबाइल मइहाँ तो रिचार्ज नहीं परत, तो टीवी, लैपटॉप हमरे घर मा चली। अब बहिन जी, ई सब पूछे के सरकार का का मतलब बनत है? आय, हमरे घर मा अब बताई दे, लैपटॉप है, टीवी है, तो हमरे घर मा चोरी चकारी ना होई जाई? आय, ई तो जासूसी करवावत है सरकार, जासूसी। ई तो सरकार बहिनी इनडायरेक्ट जौन है घुमाए फिराए के जासूसी करवावत है। और का नहीं, ई सब बतावे का का मतलब बनत? चाहे हम पंचे टीवी चलाई, चाहे मोबाइल चलाई, चाहे लैपटॉप चलाई, सरकार से का मतलब? आई ना रही तो सरकार तो दई जाई ना, अपनी न अपनी कमाई का खरीदे का। देखिए, इसीलिए मैंने कहा है कि आप लोग कम समझदार लगती हैं, लेकिन आप लोग चिढ़ जाती हैं। अरे, जिस चीज़ का उत्तर हम पूछ रहे हैं, उसका सीधा सीधा जवाब दीजिए ना। ये क्या टेढ़ा मेढ़ा फालतू की पंचायत इतना बड़ा बड़ा बताती हैं? सीधा सीधा बता दीजिए ना कि हमारे घर में लैपटॉप नहीं है, टीवी नहीं है, जो भी है, बता दीजिए। बहिन जी, हमरे पंचन के गांव देहात मइहाँ कहाँ लैपटॉप धरा हवे? आ टीवी ईवी तो हमरे पंचन के घर मा जबानन से खराब परी है, केउ बनवउतइ नहीं। यहाँ मोबाइल लिहाए हमरे पंचन के मनसवा लिहे दिहे, तो यहाँ एप्पल वाला चलाए लेत। वहाँ एप्पल वाला मतलब खाली एप्पल बना है, बाकी वो कीपैड बटन वाला है। देखो, आपने बताया सही सही जवाब। वो तो दोनों आपकी जो देवरानियां हैं, पता नहीं कहाँ कहाँ कैसे कैसे आंसर देती हैं। लगता है इन लोगों ने कुछ नाश्ता पानी नहीं किया है सुबह से, कुछ खाया पिया नहीं है, इसलिए थोड़ी खोपड़ी गरम लग रही है। अब नाश्ता पानी का पूछियो का, खाए पिए कि नहीं खाए पिए आए? यहाँ पूछे के परी, यहाँ रजिस्टर में नोट करे के परी, लिखे के परी तुमका, जौन पंचायती कर रही बहिन जी। देखिए काजल, फालतू की बातें मत करिए, इन लोग से जो सवाल पूछना है वो सवाल कीजिए। अच्छा अच्छा, ठीक है, I am sorry. ये बताइए, आपके घर में मोटर लगी हुई है, मतलब पानी वाली मोटर? लिया, फिर वही बात पाई गई। एतनी व्यवस्था हुए तो हम पंचे आसमान आसमान न चली। आय, मोटर हमारी बुढ़िया या हैजा गाड़ी लगाई हमारी, आय, हमार सास। अरे हमारी मनसवा और एतना कमाए कमाए मरे जाए रहे, पैसा दिए जाए रहे, कहाँ जानी कहाँ का नोटे गिन गिन के बैंक अकाउंट में कौने जमा करा करत है। मोटर नहीं तो सोटर लगाई, घर मा भीतरे बम्बा तक का तो लाग नहीं ना हमरे, सरकारी नलका मइहाँ पानी भरे जाइत। देखो बहन जी, हम फिर से कह रहे हैं, हम जो जो पूछें उसका सीधा सीधा उत्तर दीजिए। आप क्या ये टेढ़ा मेढ़ा उत्तर देती हैं? आप सीधा बताइए ना कि आपके घर में मोटर लगी है या फिर नल यूज करती हैं। अब बताए तो दिहिस हमारी छोटकी, अपने हिसाब से अंदाजा लगाए लियो। अतनी बात कहिस, अतने में नहीं समझ में आवा कि मोटर है कि नहीं है हमरे घर में। ठीक है, ठीक है, मोटर नहीं है आपके घर में, मतलब सरकारी नल से आप पानी भरती हैं। हाँ बहिन जी, सरकारी नलके से पानी भरा जात है, मोटर सोटर हमरे गांव देहात में कहाँ लागत है। नहीं नहीं, ऐसी बात नहीं है, मोटर लगती है, क्यों नहीं है? जिनके घर में लगी, बहुत सारे घरों में लगी है। अरे भैया, तो वहाँ कही था, बहुत सारे घरन में लागत है ना, लेकिन हमार गांव देहात का घर है भाई, गांव देहात का घर है भैया, हमरे घर में कौनो व्यवस्था नहीं ना। हमरे घर में भैया एक ठे नागिन है, एक ठे मने हमार सास, एक ठे बुढ़िया, वहाँ कुछ कौनो व्यवस्था नहीं करवावे दिया था। अच्छा ठीक है, ये बताइए कि आपके घर में जो है कि पंखा यूज करते हैं आप लोग या फिर कूलर यूज करते हैं? बहिनी, पंखा कूलर मिल जाए तो काहे खातिर रात भर नींद ही ना आवे, अच्छे से हम पंचे सोई ना, आए ना तो पंखा ना कूलर है। वहाँ हाथे के आर जौन बियाना रहत बहिनी, वहाँ बियाना डोलाए डोलाए हम पंचे हाँका करी थे। अब बहिनी थकी जाई तो वही मइहाँ धरी जाई थे। आ नींद आवत आवत नहीं, सुबेरा हाँ सोई जब ठंडी ठंडी बयारी चलत तब। पंखा कूलर हमारी बुढ़िया हैजा गाड़ी कहवा देवाई? पार साल देवउबा भय रहे तउन एकदम लोकल सोकल कंपनी के सत्ता मद्दा देवाई दीस रहे तउन बिगड़ गवा रहे, एक्को महीना नहीं चला। रजिस्टर में लिख लिया बहिनी। क्या लिख लें, आप लोग सही सही जवाब ही नहीं बताती हैं। जो चीज पूछो उसका बड़ा बड़ा तो उत्तर बताती हैं, अपने घर की पंचायतें बताने लगती हैं। हमसे क्या मतलब आपके घर के पंचायत सुन के? आप सीधा सीधा ये बताइए ना कि आपके घर में पंखा है या कूलर है। अब का करी बहन जी, हमें देवरनियो दुई जनी बोले लगती हैं, नहीं हम बताई। पंखा कूलर बहिनी कुछ नहीं, सब बिगड़ा परा है। कूलर तो हइये नहीं, पंखा रहा तो वहाँ खराब परा है। ई हाथन के बियानन से काम चलत है। चलिए काजल, दूसरा सवाल पूछिए। ये लोग तो हमको लगता है एक ही घर में पूरा दिन बिता देंगी सवाल बताने में। चलिए बताइए, वॉशिंग मशीन है आपके घर में, फ्रिज है? फिर वही बात बहिनी, काहे का वॉशिंग मशीन होई, काहे का फ्रिज होई, एतने सब कुछ व्यवस्था ना होई तो हम पंचे आसमाने आसमान ना उड़ी। आय? अरे बहिनी, ई सब व्यवस्था हमरे पंचन के घरन में नहीं ना, फ्रिज, कूलर, आ जौन है वॉशिंग मशीन, ई सबन कहिया त नावो ना सुना होई बहिनी। उ का है ना, नैहरे में त ना सुना, नैहरे वालन के घर मा है, लेकिन हियाँ ससुरे में नहीं ना। उ का है ना बहिनी, चाहे होई जाए हमरे पंचन के घर मा, हमरे पंचन के मनसवा त चाहत कि सब व्यवस्था होई जाए, सारी तनख्वाह हमरे पंचन के मनसवा भेजत पठावत है, लेकिन ये हमार सास, ये जौन नागिन एक ठे हमरे घर मा बैठी, यही कौनो चीज नहीं लिए दियात, कौनो व्यवस्था नहीं करे दियात। हद हो गया आपसे। आप लोग किसी भी सवाल का सही सही जवाब तो देती ही नहीं हैं। बार बार अपनी सास की बुराई, बार बार अपनी सास की बुराई करती हैं हर बात बात पे। काहे बहिनी, तोहरी सास होइहैं, भले तुम पढ़े लिखे हो, भले तुम नौकरी चाकरी करते, लेकिन सास तो तोहरी होइहैं, तोहू बुराई करतू होई अपनी सास की। नहीं नहीं, मैं अपनी सासू मम्मी की बुराई नहीं करती हूँ, मेरी सासू मम्मी बहुत अच्छी हैं। त बहिनी, तोहारी सास अच्छी होइहैं ना, हमारी सास नहीं ना अच्छी बहिनी, तब्बे हम पंचे बताइत है। देखो जी मैडम जी, जो जो पूछ रही हैं उसका सही सही बस हाँ या ना में उत्तर दीजिए। इतना बड़ा बड़ा आंसर हमें नहीं चाहिए, क्योंकि हमें और भी घरों में जनगणना करनी है। अगर आप ऐसे ही बताते रहेंगे तो हम तो पूरा दिन आपके घर में ही बिता देंगे, हम और घरों में तो पहुँच ही नहीं पाएंगे। त मास्टर जी, हाँ है ना में उत्तर दईत है सर। अब का करी, हमरे पंचन के उत्तरन मइहाँ इतना लंबा लंबा उत्तरे हमार पंचन का रहत, तो का करी? यही बीच गाँव देहातन मइहाँ उत्तरे दीन जात है। अउ का हुआँ खाली हाँ ना में खोपड़ी हलाई जात है। हम पंचे पढ़े लिखे मनई हन, एमए बीए पास है ना पंचे, तो जौन है कि एक प्रश्न का उत्तर जौन है छोट मोट थोड़े बताइत है, बड़ा बड़ा बताइत है कि पूरी कापी भरी जाए तोहारी एक्कै उत्तर से। देखिए, मुझे कापी नहीं भरना है, कोई मैं यहाँ पेपर एग्जाम थोड़ी ना दे रही हूँ कि मुझे कापी भरना है। मुझे तो बस आप लोग के हाँ या ना का जवाब सुनना है बस। बस हाँ ना का जवाब सुन के मैडम जी को टिक मार्क करनी है। ये जो आप बता रही हैं फालतू की पंचायत थोड़ी ना लिखनी है इसमें। अच्छा अच्छा, तो पहिले बतावे के रहा तो छोट छोट ना उत्तर बताइत, हम जानी पूरा रजिस्टर लिहा तो जइके जौन है घरन से ज्यादा उत्तर मिलिहैं, ज्यादा पेज भरिहैं, वतने जौन है कि हमका पंचन का का पता सरकार कौनो सामाने दी। सरकार की तरफ से कोई हेल्प नहीं मिलेगी, बस जनगणना कर रहे हैं उनके आदेश पे। चलिए चलिए काजल मैम, और पूछ लीजिए। ये बताइए, आपके मकान कितने बने हुए हैं? एक है या दो हैं, और या पक्का है कच्चा, जो भी है बताइए। ए बहिनी, जौने खटिया में बैठी है खटिया है, आ जौने दुआरे बैठी है, ये जौन खप्पर वाला यह घर हुआ है, आ दुठैया मकान होती तो हम पंचन का लगे उझना होई जाता है चूल्हा। तो एक्कै मकान है बहिनी, यह कच्चा मिट्टी के, अरे जौन देखा तोहरे सामने, अब लेंटेन तोहरे सामने टांगी बहिनी, बिजली विजली के हमरे घरे ठिकाना नहीं ना, यही लालटेन लैंपन से जली जली काम होत है। तो बहिनी पक्का वक्का घर नहीं ना, देखो कब नसीब होत है। अब का करी बहिनी, हमार पंचन के मनसवा कमाए कमाए बम्बई दिल्ली से पठावत ही, तो हमार सास नोटे गचिया गचिया नोटे गिन गिन के बैंक अकाउंट में जमा करती हैं। आ हम पंचे कहित कि घर पक्का अलग अलग बनवाए देती ने पतवाहन खातिन, तो हमारी सास बनवौती नहीं ने। का करी बहिनी? तो यहाँ जौन बहिनी कच्चा फच्चा है, यही मइहाँ अपन जौन है एडजस्टमेंट करत जाइत है। देखो, फिर से आपने इतना बड़ा जवाब दिया। जो जो हम सवाल पूछ रहे हैं उसका हाँ या ना में जवाब देना होता है। आप तो पूरी उसका आंसर, पूरा व्याख्या कर डालती हैं। हमें क्या मतलब है? आपकी सासू माँ चाहे बैंक अकाउंट में पैसा जमा करें, चाहे जो करें, हमसे क्या मतलब है? ये सब कहानी दूसरों से नहीं बताई जाती अपने घर की। अरे बहिनी, जब तुम आपन समझ के हमसे सब हाल चाल पूछ रहे हो, हमरे घर के सब हाल चाल पूछ रहे हो, हमरे घर के कीन गाथा पूछ रहे हो, तुमहू अपनी नहीं आई, फिर परारी कहाँ से भई? चलिए अच्छा, ये बताइए, आपके घर में वाईफाई चलता है? फिर बहिनी वहाँ उल्टा सवाल पूछत हुए। अरे जब हमरे घर में बताई तो लाइटे फाइट नहीं, यहाँ लैंप लालटेन जलत, तो वाईफाई कहाँ से चली जाई हमरे घर में? और वाईफाई तो बहिनी बिजली से चलत है। जब बिजली का ठेकान नहीं ना हमरे ससुरे में, तो वाईफाई कहाँ से लागी जाई बहिनी? हैं? यहाँ मोबाइल में यहाँ रिचार्ज जौन हमारे पंचन का हस्बैंड बहिनी डरवाए दिया थी, वहाँ जौन है 200-200 वाला, तन वही मइहाँ जौन थोड़ा बहुत नेट पैक मिलत है बहिनी, वही से अपन चलाए लेत, अपन ऑडियो वीडियो देख लेत, जौन देखे क होत है। अब का करी बहिनी, वही मइहाँ नेट पैक जौन थोड़ा बहुत मिलत, वाईफाई चलत पूरा दिन हम पंचे रील देखी, पूरा दिन रील बनाई, इतना हम पंचे यूज करी, सब चीज देखी सुनी, लेकिन कहाँ वहाँ थोड़ा बहुत नेट पैक मिल जात, वहाँ जौन मनसवा रिचार्ज डरावत ही। देखिए, फिर इसका उत्तर आपने इतना लंबा दिया। चलो ठीक है, मेरे से गलती हो गई, जब लाइट नहीं तो वाईफाई कहाँ से चलेगा, सही बात है। लेकिन जो इसमें पूछा गया है वो तो हमें पूछना ही पड़ेगा ना। आप लोग बहुत बड़ा बड़ा उत्तर देती हैं, आप लोग के इन उत्तरों से तो पूरा दिन अभी घर में आपके बीत जाएगा। ये बताइए, फैमिली मेंबर कितने हैं? बताओ मंझिला, तुम बताए दिया अबकी। फैमिली मेंबर का बहिनी, बड़कई जिज्जी के दू लड़िका हैं, आ हमरे एक बिटिया है, छोटका के एक बेटौना हवे, आ जौन है कि हमार सास है, आ हमार जौन है कि दुई जन के मनसवा बम्बई में कमात ही, आ बड़की जिज्जी के मनसवा जौन है हिये घरहिन में रहत ही, मतलब खेती पाती किसानी करत ही। त बहिनी जोड़ ली अपने आप, अतने जने हैं। हमने आपसे पूछा फैमिली मेंबर, आप तो एक एक जने का बता रही हैं। अरे आप बता दीजिए कि हमारे घर में इतने लोग रहते हैं। तो बहिनी बताए तो दिहिन मंझिला हमारी, अब अपने आप जोरि गाँठि लिया, जोरे गाँठे वाला तोहार काम आए, हमार सबके काम थोड़े आई। वैसे बहिनी इतना सब कुछ पूछे पछोरे लेतु है, ई गवर्नमेंट कुछ हमहू पंचन का फायदा वायदा दई कि ना दई कि खाली बस ई सब डाटा लिहे लिया थी? देखिए, कुछ मिलने मिलाने वाला है नहीं, वो गवर्नमेंट देखेगी, तय करेगी क्या करना है। सिर्फ जनगणना करके गवर्नमेंट को डाटा चाहिए। चलो जौन भैया सरकार गवर्नमेंट कही सो तो भाई जौन है काम आप लोगन का करइन के परी, अब आप लोगन का काम आए। तो बहिनी आप लोगन के सैलरी वैलरी तो मिलता ही वही तनख्वाह मने वहाँ? हाँ, थोड़ा बहुत पैसा तो मिलेगा ही, ऐसे थोड़ी ना हम लोग धूप में इतना काम कर रहे हैं। चलो और देखो मैडम, जल्दी जल्दी सवाल पूछो, अभी तो पूरा गांव पड़ा है, आधा दोपहर तो यही लोग खा लेंगी, इतने आराम आराम से आंसर बताती हैं। बहिनी अच्छे अच्छे सवाल पूछो तो हम पंचे नीक नीक जवाब दई, आ तुम पंचे वही तनके सवाले पूछतू कि एक एक पारी खून घाटी जाए। कब तो पूछतू गैस सिलेंडर में खाना बनौतू कि चूल्हे में खाना बनौतू, कब पूछतू टीवी है कि नहीं, कब पूछतू वॉशिंग मशीन कूलर है कि नहीं। ई बित के सवाल पूछियो तो हमार पंचन के देह खौरियाइन जाई। देखो, इसी तरह के सवाल हमारे रजिस्टर में हैं, इसलिए हम लोग इसी तरह के सवाल पूछ रहे हैं। और आप ही बताइए, हम क्या पूछें फिर? अरे बहिनी, तुमका पूछाइन का हुआ तो पूछा कि तोहार सास तुमका पंचन का मोहात कि नहीं मोहात है, तोहार पंचन के मनसवा तुमका पंचन के बम्बई कबई लई जाई, तो वही में लेखा जोखा कर लिए तो गवर्नमेंट तक का भला पहुँचे कि सरकार के पास कि भला हाँ मेहरिया बिचारी अकेले गाँवन में रहती मनई जौन है कि बम्बई में रहती बिचारी अकेले इतनी इतनी दूर मनई मनसवा रहती। गवर्नमेंट के पास डाटा पहुँचे तो गवर्नमेंट का पता हमार पंचन का सुनवाई करे। काहे कि हैजा काटी हमारी सास तो सुनत नहीं ने, चाहे जितना हम पंचे कही, चाहे जितना कही कि हमहू पंचन का बम्बई पठाई दी हमरे कलुआ के बप्पा का साथे, तो पठावत नहीं है। बहिनी का बताई मैडम तुमसे, 10-10 बीघा के गेहूं काटत काटत हम पंचे मरी जाइत है। अब फिर धान के लगवाही आए रही, अब धान लगावे कहे का करी मैडम? यह जौन है डाटा लिख लियो अपने रजिस्टर में, यहाँ नोट कर लियो, गवर्नमेंट तक का, सरकार तक का यह पहुँचे कि जौन है मनई शादी ब्याह कर ले, लड़का बच्चा हो जाता, अलग अलग मनई मेहरिया रहत ही, आ मनई रहत ही बम्बई, मेहरिया गाँवन में यहाँ परी रहत ही, आ सासे जौन है पठौती नहीं ना। ये सब हम कैसे पूछ सकते हैं? ये आप लोग का निजी मैटर है, निजी मामला है, आप लोग खुद सुलझाइए। तो बहिनी, यहाँ तो हमार पंचन का निजी मैटर, निजी मामला है, जौन आप लोग पूछे आए कि जौन है कि नलका से पानी भरत कि मोटर से भरत है कि टीवी है कि जौन है फ्रिज लैपटॉप है कि नहीं, यहाँ तो हमारे निजिन घर का मैटर हुआ है। ई बित के सवाल पूछ पूछ हमार पंचन का खून जरावे खातिर नहीं आवत गए सब जनी। एक तो हम पंचे वहाँ अपने बुढ़िया टुढ़िया से परेशान रही, बुढ़ंची से, ऊपर से तुमहू पंचे जौन है कि जरे में यहाँ नून छिड़का आए गए। अरे दादा, दादा, सासू अम्मा, हमका काहे का मारे हो? काहे का हमका मारे? हमारी आँखें फोड़ डारे, बड़की जीजी आयो, डेस्क लेके आ जल्दी से। ये बुढ़िया जब देखा जब हमारी आँखें फोड़े ही करत। हरामखोर नहीं के, इतनी देर से हमारी बुराई में बुराई करे में जुटी है वही मैया, हैं? जनगणना वाले जौन जौन पूछत वही का साफ ही साफ उत्तर नहीं दिया था, टेढ़ मेढ़ उत्तर वही का उल्टा सीधा जवाब दे रही। ऊपर से बुढ़िया टुढ़िया, बुढ़िया टुढ़िया लगाए वतनी देर से, हैं? हमका बतावा भला कितनी हमार बेइज्जती कर रही अनारी मनइन के सामने, हैं? यहाँ कहा तो भैया बहन जी महट्टर जी कि देखा अपनी सास के कितनी बुराई करत है, मने हमका बदनाम करे। यहाँ कहा तो ये इनके सास अच्छी नहीं ना। इतनी देर होइ गई नानी होरी, हम चाहे कहिया वो ना आई थे, ना चाह पानी, ना नाश्ता, ना खाना पीना, आराम से बैठी नानी होरी हमारी बुराई करे में जुटी हैं। अब का करी सासू अम्मा, जनगणना वाले आए गए तो पहले जरूरी काम करा जात ना। अब गवर्नमेंट कही से, सरकार कही से, सरकार कही बतावे के ना परी सब चीज। सासू अम्मा समझे कोशिश काहे नहीं करतू? अरे पढ़ी लिखी हो तो जानो, हैं? जनगणना माने का होत है? अच्छा, तो अब या हमका सिखावे चली नानी जनगणना माने का होत है? जनगणना माने होत सासन का बुराई, जौन तो करी रही है तनी देर से। भाई तोहरी एक मुंगरी और हुमकित।